कहो दखिनहा, खेतवा में लौकी ओकी तो बहुत बैठाए हू, अब की सब्जी तो तुहें खरीदे के जरूरत नाई पड़ी बहिनी। तब तो तोहार कुल पैसा कौड़ी बचबे करी। तोहरे मनसेधू बाहरे कमात हैं, पैसा भेजते होइहैं आराम से, तोहार तो कुल बचते बचत होत होई नाई। आ जाए दो हमार बड़की जिज्जी, खाली नाव भर के कमात बाटें। एक एक रुपया हिसाब कइके भेजिहैं। कहिहैं 1000 हमरे अम्मा के दइ दिहो, 1000 हमरे बाऊ के दइ दिहो। आ ओकरे बाद में जेतना खर्चा रही, वही हिसाब से कुल जोड़ जाड़ के बड़की जिज्जी तबे भेजिहैं। आ एक मिला कलुआ बाय, वोका तो हरदम 10-20 चाहबे करी। अब मने बताओ बड़की जिज्जी, हम कहूँ डारी लगाए बाटी कि हमरे पैसा रहत है? इनका बाप जवन बाटे, साल साल भर बहरे रहिहैं, हैं? अब कल्हियाँ फोन करे रहेन, त थोरे देर बतुआनिन है, कहिन पैसा भेज दीत बाटी, अब बाद में फोन करब, जाइत है कंपनी में काम करे भाई। अब लियो, फोनवो नाई करते, और साल साल भर बाद अइबो करत हैं घरे। हाँ, कल्हियाँ वीडियो कॉल लगवाए रहन, लेकिन वीडियो कॉलवा जैसे लगायन, तैसे दहिजरा का पूत जौनी कलुआ बाय, कहत है हम पबजी खेले क है। लइके तीन मोबाइल बड़की जिज्जी मारे है फूंक दाब के धई दिहिस है। जानियो, तीन मोबाइल धई दिहिस है फूंक दाब के, तूर तूर के ओका बहाए दिहिस है। अब यक्को फोन नाई रहत है घरे कि अच्छा लाओ सुधे से बतुआई जाई। हाँ, अब दिन भर कान कहाँ फरार रही, कहेन कि चला जा खेते, और जाए के देख ले वहाँ कि कौनो जानवर वानवर ना आए हुए, खात वात ना हो। तो का कहत बा, हम जाइत है काम पे, हाँ, काम से जाइत है बहरे। मने बताओ, ना 1 रुपया कमात है, ना धमात है, और कहत है हम जाइत है काम करे। कहाँ काम करे गा है दहिजरू के पूत? आज अन्हे आवत बन्हे हम बताइत बाटी। कहो दखिनहा बहिनी, ई फुलगेनवा के महतरिया कहाँ आवत बा हो? के जाने, कुछ हुअबे करे बड़की जिज्जी, के जाने। कहूँ आवत तो नाई ही लौकी उकी मांगे कत्ती हमरे खेतवा में। आय, आवे दो, अइहें तो पता चलबे करी। दखिनहा, अपने बेटवा के तू बरज लियो, हाँ, बरज लियो, नहीं वन्हे हम अच्छे से खूनी दियबै, इहो जान लियो। अरे का होइगे फुलगेना क अम्मा, का होइगे बताओ, का अपने बेटवा के बरज लेई हम? कौन बेटवा हमार बेजाह कई दिहे बा? अरे कुछ बतइबू जाए बेजाह, तब तोका हम बोली डांटी। जब देखो तब हमरे बिटिया के पीछे, गोबर लइके जात ही तब, हाँ, खेते जात ही तब, कहूँ जात ही ओकरे पीछे पीछे लाग रहत है, ओका देख देख के हरदम गाना गावत है। ई कोनो नीक काम होए? जब देखो तब हमरे घर के आगे पीछे, आगे पीछे अड़रात मड़रात रहत है। हरदम हमरे घर के ओर जइहें तब गाना गावा करिहें। हाँ, तुझे चांद के बहाने देखूं तो छत पे आजा गोरिया, ई कोनो गाना होन के? हाँ, जब देखो तब वो गाना में गावत चलत बाटे। और कहूँ हम एक दाईं पकड़ पाए ना तो पकड़ के ही गटैया में मोर के मरी वरी जइहें, जान लियो। हाँ। ए, सुनो फुलगेना क माई, केहू भतार काटो, और दहिजरू के पूत के इतना हिम्मत अबहीं नाई भई बा कि हमरे बेटउआ के हाथ लगाई दे। हाथ लगाई दे, तेकर हम हाथ काट देबी हो, जान लियो। छुई के क्यों दिया खाए? जब काम परत है तब कल्लू कल्लू हमार बेटवा जाए जाए घरे सबके दादा काम करावत है। हो देखो, गाना गावत है तो इनके लोग का छाती फाटत बा। हाँ, अब और गाई गाना। हाँ, और हमार बेटवा ऐसा नाई बा तोहरे बिटिया के पीछे जौन दौड़त बा, जानियो, तोहार बिटिया वही जब देखो तब हमरे कलुआ के पीछे पीछे लाग रहत ही। अबहीं हमें चिखरी बाबा का पतोहिया बतावत रही, कहत रही कि फुलगेना है शायद कल्लू के पीछे पीछे दौड़त ही, और तू आई हू अरहन लइके अपने बिटिया के बरजे के बजाए हमरे बेटवा के अरहन लइके आए बाटू तू। हम जानत रहन, हम जानत रहन तू अरहन नाई लेबू, तू अरहन नाई लेबू। हाँ, तू देखियो है अपने आँखी, तू देखियो है अपने आँखी हमरे बेटवा का, तोरे बिटिया छेड़त रहा। हाँ, तो जौने दिना देखि पाएन ना, जौने दिना देख पाएन तो पकड़ के गटैया ही निमोर के मरी जइहैं, इहो जान लियो। ई लागत है फुलगेना क माई, तू झूठे केहू सुनी उनी है, ऐसन कलुआ हमार नाई बा हो। हाँ, तुहें कुछ भ्रम भय बाय, कलुआ ऐसन नाई बा, केहू के पीछे पीछे नाई हो घूमाला। तू नाई जनती बड़की जिज्जी। हाँ, तू दखिनाहे संगरी रहत हू ना, तो दखिनाहे वाली करबे करबू तू। तू अबहीं कलुआ के जनतिउ नाई। मने खेल कूद के हमरे गोदी में बड़ा भय बाय, आय? अब हम ओका नाई जानी थे, तू जानत ही कैसन बाय, कैसन नाई बाय। 24 घंटा ओकर हमरा ही लगे बीतत बाय। हाँ, तो पहिला और अंतिम नाई कहे आए बाटी दखिनाहा, वन्हे संभाल लियो, नाई तो ना, वन्हे हम पीटी पाट दियबे। जो तो हमरे घर के दुआरा, मुहारा, अगवारा, पिछवारा कहूँ अब की नजर आइ गइन, तो वन्हे हम छोड़ब नाई। हम जाइब, लइके अपने बिटिया के लइके जा, थाना में रिपोर्ट कराई। और वन्हे जेल ना भेजवाएं तो कहिहैं गाँव, अगर हमरे बिटिया के पीछा नाई छोड़ी तो ई जान लियो। जाओ, जाओ, जौन तुहें करे क होई तौन कइ लिहू। जाओ, बहुत देखे है तोहरे जैसन के। थाना रिपोर्ट तू देखे है, थाना तो हम नाई देखे है का? चलो, तू आगे आगे चलबू तो हम पीछे पीछे अइबे करब। चलो। कवन मेर कई महतारी बाय, पेटवा के वरहन नाई लेती बाय। हाँ, हाँ तो ठीक बा, जाई तो बाटी, अब की नजर आवे, तब देखो, रिपोर्टवे उनके हम कराई, उन्हें ना जेल भेजवाएं, तो कहिहैं का आवे। भतार काटव नहीं के, आए ही हमरे बेटवा के लइके शिकायत, अपने बिटिया के संभारी नहीं पावत ही। हाँ, जाए दो दखिनहा, गुस्साओ ना, जाए दियो। का लड़िके परिके हुए, जाए दो, प्यार मोहब्बत करत ही तो का झूठ है, परेशान होत हो तू, हाँ? एकर मतलब बड़की जीजी सही बात बा का? एकरे बिटिया के पीछा में हमार बेटउआ कलुआ परा रहत है का? तब का बहिनी, हाँ, जब देखो तब गनवे गावा करत बा, हरदम हरदम पीछे फुलगेन्ना फुलगेन्ना हरदम करे रहत है, हमरे लगे आवत है, वहीं हमरे यहाँ बोलाए लेत है फुलगेनवा के, और वहीं बतुआत बतुआत है और चला जात है। जाए के बहिनी, लड़िके लफारी हुए कुल काव काव करत है, काव नाई करत है, छोड़ो ये कुल बात। जाओ हमार बड़की जिज्जी, तुहें हम यस जाने नाई रहन। हाँ, जब ई कुल बतिया जानत रह्यो, तो तुहें डांटे बोले के नाई चाही। आवे दहिजरू पूत, उन्हें तब आज उन्हें बताइत बाटी। कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे, तू बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे बेजोड़ बाड़ू हो। मम्मी चल खाना दे दे, हमरे बहुत तेज भूख लाग बाय। खाना तो तुहें दियब दहिजरू के पूत, पहिले ई बताओ, काहे ते फुलगेनवा काहे पीछे पीछे लाग रहत है? ओकर माई वरहन लइके आए रही और कहत रही कि रिपोर्ट कराई, ते काहे ओकरे पीछे लाग रहत है हरदम? हाँ, काहे लाग रहत है बताओ तो? अरे मम्मी, बरवा छोड़ तब तो बताई, पहिले बरवा छोड़े। हाँ बताओ, का बात रहा, बताओ। मम्मी देखो, हम्मे केउ कुछ कहि दिए, हम बर्दाश्त कर लिए, लेकिन हमरे मम्मी केउ कुछ कहि दी ना, तो हम बर्दाश्त नाई करब, हम बर्दाश्त नाई करब। जानियो? काव कही है, काव कही है हम्मे, काव कही है, काव नाई तू बर्दाश्त करबो? नाई जज्जू, फुलगेन्ना वहीं जात रही, तो हम कहेन कि फुलगेन्ना हो, कहाँ जात बाटी? तो कहत ही, हम कहूँ जाई तोसे कौन मतलब? तोर माई एक नंबर के झगड़ाऊ ही, तोसे हम बात नाई करबे, हैं? हरदम जात ही चुगली दुतलाई बतियावत ही, हरदम इनके घरे वनके घरे छुछुआवा करत ही, हरदम हरदम। तब हमरे लागे गुस्सा, हम कहेन, हे फुलगिन्नी फुलगन्ना, पकड़ के झोंटवा उठाए पटकब वही लागे मरी ही जाबू, हमरे मम्मी के जो तो कुछ कहि दिहू तो जान लिहो। तो वही के नाते वनके माई आए हुइहैं वरहन लइके कि हमरे बिटिया का ऐसे कहत रही, और कहो। सब कुछ हम बर्दाश्त कर लिया, लेकिन तुहें केउ कुछ कहि दीस मम्मी ना, तेकर सारे हम घर फूंक दिया भाई। वाह रे कल्लू वाह, तू अपने मम्मी से इतना प्यार कराला ओ। बड़की अम्मा, हम तुहूँ से और मम्मियों से प्यार करीला, तोहरे दोनों जन के केउ कुछ कहि दीस ना, तेकर हम सारे घर फूंक डालब। ठीक बा, ठीक बा, अब आवा भतार काटो लइके वरहन, तब उनके हम बरवा, मंगियक बरवा कुल बीनित बाटी, भतारा काटो। चल बाबू चल, चल घरे तोका खाना दे दी, भुखान बा हमार बच्चा, हम झूठे मारे ना भतारा काटी चक्कर में। भैया, काम बन गए, नाई तो कहूँ सही बताए दीत ना, तो मम्मी हमारे एक खेतवा में हमार कुटाई कइ दियत। चलो अब खाए वाए के आराम से मिली, मम्मी के सहारा ले लिहन, बच गए। तो भैया, वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतायो, और हमरे चैनल के जितना जने देखत हो भैया, सब्सक्राइब कर लियो, घंटी के बटन जरूर दबाए लियो। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।